भगवान, अरे पूत मिले तो नीक मिले, कपूत ना मिले दादा। लो पियो, चिंता ना करो हमरे होते हुए। पड़वा बताओ, भुखान है कब से, बताओ, सुबेरवा से बांधा है, पानी तक कोई नहीं पियावा है, न चारा खवाई नहीं, कटनी रखा है काटा। रुको, बताई बादे में भाई, नाहीं, रुको। ले, ले, खाओ। ए, अरे मास्टर साहब, भैया। राम राम भैया। राम राम भैया, राम राम। अरे कहाँ भैया? अरे तनी बाजार जात रहेन, आज अतवार रहा। हाँ। हाँ, त हम कहेन चली सर सामान ले। अरे आओ भैया, आओ, आओ भैया, आई गओ, आई गओ। और ठीक है? ठीक है भैया। अरे हम बाजार भैया देखत हो। का करियो भैया? सब बढ़िया है? और बढ़िया भैया, सब बढ़िया। अपन बताओ। बस ठीक है। अरे भले कहा तुम मिल गयो, नहीं तो हम आई तोहरे स्कूलवे मइहाँ। ई का भा? ई बताओ, का पढ़ावत हो लड़कवा के मास्टर साहब? ई का है, का होई गवा? आय? कुछ शिक्षा उच्छा नाहीं देत हो, कोनो ज्ञान वान नाहीं देत हो, कोनो संस्कार नाहीं देत हो। का भवा? आय? का भवा? मने कुछ सिखावत उखावत नाहीं हो? अरे सिखाइत पढ़ाइत तो हइये है। आय? मने कटिया तक नाहीं लगाइन ही, पड़वा भूखन मरत है सुबह से, पानी तक नाहीं पिवाइन ही। एक एक हफ्ता उतना नहीं, पढ़े नहीं है। आय? पढ़े नाहीं आवत एक एक हफ्ता। पढ़े नहीं आवत है? बीमार है का? बीमार है? मने डेली जात है स्कूलवा कहीं, हाँ? डेली जात है? हाँ। अरे हमरे हियाँ आवते ना है, एक हफ्ता होइगा ना आवा है पढ़े। नहीं आवा है? ना आवा है। तब भैया मास्टर साहब फोनवा ना करे के चाही तू का? अरे हम जानी कि कहूँ बीमार उमार है, एक बार करे ना फोनवा तू का हम। मने फिर कहूँ अपने नानी वानी के यहाँ चला गा है। फीसिया लड़कवा भरत है कि ओकर बप्पा भरत है भैया? हाँ तू भरत हो, लेकिन हम जानी कहूँ चला गा होई, या तो बीमार होई। अब जड होइगा तो लड़का की का बताई, बहुत शैतानी करेला। स्कूल नाहीं गवा है? स्कूल नाहीं गा, एक हफ्ता होइगा। अच्छा साहब, तुम बताया भाई, अगर सही अगर ठहर गवा, तो आज उनका बहुत ही मार मारब आज। अरे नाहीं जात है भैया, तब का पढ़ाई दी, का लिखाई दी एक एक हफ्ता? है। खैर नाहीं है उनका, चलित है हम। ठीक है, जय राम। कलम लेखे तो कहें बप्पा कलम लेखे, कापी लेखे, इतना फीस महंगा होइगा है स्कूल में है शायद। बताओ, ये पढ़ाई नहीं आत है उनका, तो अब खैर ना है, रुक जाओ। ये तो घरे पहुँचे तब बताई उनका हम। बहुत हमार दिमाग खराब हुई गवा है आज इनका। रुक जा। खबर नाहीं इनके हम। इतना इतना रुपया बर्बाद करो, सो। हे, का भा, का भा, का भा, का भा, बप्पा, बप्पा, का भा, का भा, का भा, बप्पा? अरे, अब हम मास्टर साहब मिले रहा। हाँ, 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 तो? तू स्कूल काहे नहीं गया 10 दिन से? जाइत तो है स्कूल यहाँ। कहाँ जाता तू? जाइत तो है। स्कूल जाता तू? झूठ बोला था। झूठ, झूठ बोला था। झूठ बोला था, झूठ बोला था। जाए तो पढ़े, जाए तो हम मास्टर पढ़े, जाए स्कूल आए? कितना रुपया बर्बाद होता? पढ़े जाए तो। कितना रुपया बर्बाद होता, पहले बताओ। हम जाए तो है, जब तुमका पता है कि स्कूल में इतना महंगा इस समय फीस चलत है, हमार रुपया तो बर्बाद करत हो, इतना रुपया लागत है। पढ़े हम लोग, जाए तो पढ़े। कहाँ जात हो? कहाँ जात हो? जाए तो पढ़े, जाए तो पढ़े, तो जाए तो पढ़े, जाए तो पढ़े, पढ़े तो जाए तो हम लोग, पढ़े जाए तो। हमें बर्बाद कर दिया बियाह तू हमें, तू हमें बर्बाद कर दिया बियाह। इतना मेहनत से हमें गारा ईटा चलाए चलाए के जो मेहनत करके पैसा 2 रुपया लाओ, 300 रुपया को हम डेली मिलत है, और तुम वहाँ बताओ, मास्टर साहब कहते हैं कि एक हफ्ता से पढ़े नहीं जाते हो। ना मारे पापा, हम जाए तो पढ़े, जाए तो पढ़े, तो काहे नहीं जाते? काहे नहीं तू जो? काहे नहीं तू जो? काहे नहीं तू जो? हैं? तू हमारा पैसा कितना बर्बाद कर दे? हैं? हम जा पढ़े, जा, रोज पढ़े जा, रोज पढ़े जा, चला जा, रोज जा, रोज जा पढ़े, रोज। इतना गरीबी काटे के पड़त है। रोज जा पढ़े, तोहरे पढ़ाई चक्कर में हम छत नहीं डाल पाई थे। रोज पढ़े जा, रोज पढ़े जा। कैसे तू नहीं हो, बताओ। हम पढ़े रोज जा। कहाँ तू, एक हफ्ता तू कहाँ तू जात हो, पहले बताओ, कहाँ तू जात हो? पोखरा में नहाए जात रहे। पोखरा में नहाए? हमरे गरीबी ख्याल तुहका ना आवा कि गरीब हमार बप्पा हैं। हम ना जाते, हम लंगड़ा हमें लेके जात रहे। लंगड़ा है? तो आज रहू खैर ना है आज। आज रहू मारब आज। ये हमरे तू पैसा बर्बाद कर दो हमार। आवे दे उनका लंगड़ा कहीं। आज जाबो कि ना जाबो कल हसना? जाबो, जाबो, जाबो। हाँ? कल से पढ़े जाओ, कल से पढ़े जाओ। उठ बैठ ले, उठो बैठो। उठ बैठ ले, उठ बैठ ले, उठ बैठ ले। तोहार आज हमें खबर मिला है। पढ़े जाओ। अगर हमें मारो, मारो ना, मारो। मास्टर ना बतौते तो हम चूतिया बनाए बनाए घर से कहता, "बप्पा पढ़े जाए थे।" हुआँ पता नहीं कहाँ नहाए चला जाता, पोखरा में नहाए जाता। अब नहीं ना, अब नहीं ना, अब नहीं ना, अब पढ़े खैर, आज हम बताए हो ना, उनके खैर ना है। कैसे जान पाए हो? मास्टर साहब बताइन हम्मे। मास्टर। तो हमें चूतिया बनाए बनाए जाबो। गरीब आदमी के परेशान करत हो तू। मास्टर सर, तू ही मार डारे, मैं बता दे, तोरे चक्कर में मार खाए मास्टर। मास्टर, तू छोड़ब नहीं, मैं जान लेव तू। मास्टर, तू गयो अब, अब तू गयो मास्टर, तू गयो। हाँ। चली देखी चिंटुआ करत का है सारा। अम्मा, अम्मा। का बा रे? रोवत का है? अरे बप्पा, मार डार, मार डार, मार डार, मार डार। अरे दादा। ते मारत का है रे हम्मे? मास्टरवा चक्कर में मारा गया यार। मास्टरवा? काहे मारिन? अरे मारिन काहे है? अरे बताइबे। पोखरा में नहाए कत्ती मारी, मास्टरवा बताए दीस कि पढ़ाई ना जावा यहाँ पे। को हमरे घरा लग तो नहीं बताई दीनी? पता नहीं, बड़ा जाने तो। अरे तुम मारत काहे बे हमें बार बार? इतना मारिस बप्पा कि का बताई। जिंदगी में पहली बार इतना मारा गया। मुँह लाल हो गया कुछ ज्यादा, ते देखी तो। बहुत, बहुत, बहुत बजाई, बहुत बजाई। तो चलबे नहाए? आज तो नाहीं जाबे, लेकिन मास्टरवा कुछ करे के परी। ओ मास्टरवा कुछ करे के परी भाई, कुछ करे के परी मास्टरवा के। ओका ऐसे ना छोड़ब, अब बता दी तो एक चक्कर में मारा गए न, बहुत मारा गए। मारे पक्का है। ये बता बप्पा तार कहाँ है? नहीं मारब, नहीं मारब तो और मारा जाबे रे। कुछ और जुगाड़ लगाओ, कुछ और जुगाड़ लगाओ, ओका परेशान करे के है। मास्टर बुढ़वा के परेशान करे के, बहुत मारिस ऊ। वही चक्कर में मारा गया है ना माँ, ओका परेशान करे के कुछ करो, ऐसन करो कि परेशान करो ओका। ओका मोबाइल, ओसे मोबाइल मांगा जाए, लड़की घर बन के आवाज बात करा जाए। मास्टरवा से? हाँ। तब भैया ही मजा। हाँ, हाँ, हाँ रे, हाँ, सही। फिर आता है? हाँ, ओका लूटा जाए, ओका कहा जाए कि मोबाइल दे दो, पैसा दे दो। हाँ, हाँ, वो ठीक है। हाँ। ठीक है। नंबर लाओ, ओकर फोन मिलाओ, लाओ मोबाइल दे। अरे लूल लंगड़ मनई, हम मोबाइल कहाँ चलाई थे, तू ना जानता हो? तो मोबाइल लाओ, मोबाइल लाओ। ए, रो ना, हाँ। हम जाई थे फोन लेके आई थे, तब इनका इलाज निकाला जाए। हाँ, जा लेके आ। जल्दी आए रे। ठीक, ठीक, परेशान ना रहो। चलो, मिल गया मोबाइलिया। अब उनके मास्टर साहब के निकालब कचार। ले, ले, आ, ले। ला, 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 ला। ले। ला, ला। ला, मास्टर। तू तो गयो मास्टर। लखवा बताओ रे, लखवा नंबर बताओ रे। जब जानते ना रहे हो तो ले का करे ले आ रहे हो? खोलो, खोलो, खोलो। मिला, मिला, मिला। ये ऊपर वाला वाला? ये वाला भाई। घंटी जाते, घंटी जाते। उठाई, उठाई, उठाई। हेलो, नमस्ते सर। आपकी बहुत याद आ रही है। पहचानिए कौन बोल रहे हैं? हेलो, आप हमको बहुत अच्छे लगते हैं। हाय दादा। हाँ। हाँ। अच्छा, ये बताइए, कब मिलेंगे? सार का मार डारब हम, मार डारब इनका। कब मिलेंगे, बताइए? नमवा पूछा था सार। नमवा ना बतायो। नाम में क्या रखा है? नाम में क्या रखा है, नाम में? आपकी आवाज हमको बहुत पसंद है। हम जानते हैं, आप वही सरकरिया स्कूलिया में पढ़ाते हैं ना? अच्छा, ये बताइए कि कहाँ मिलेंगे आप? कहाँ बताई दी रे, कहाँ बताई रे, का काम वाला ही? पूछ, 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 बताई, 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 पूछ, पूछ। हम आपसे मिलेंगे, लेकिन एक शर्त पे। कौने शर्त पर? हमको मोबाइल चाहिए। अच्छा, मोबाइलिया। कोई भी दे दीजिए मोबाइल, हमारे पास मोबाइल नहीं है ना। पापा के मोबाइल से फोन किए हैं, एक मोबाइल दे देंगे तो कितना अच्छा रहेगा, रात भर प्यारी प्यारी बातें होंगी। ठीक, हम तुम्हें मोबाइल दे देबै। पक्का ना? अच्छा सुनिए, हम आपसे अभी मिलेंगे नहीं, आप मोबाइल टंकी के पास रख दीजिएगा, हम उठवा लेंगे। उसके बाद हम लोग बात करेंगे धीरे धीरे, फिर मिला जाएगा, हैं? ठीक है, नमस्ते सर। हाँ, हाँ, हाँ। नउवा का है तुहार? मेरा नाम? का नमवा बताई का? बतइबे ना करो भाई। नहीं, नाम पूछा था, नमवा बताओ, कौन बताओ? अरे यार, कुछ बताए, कुछ बताए। भिंडी। भिंडी? ई कौन में नाम है? हाँ, भिंडी प्यार से कहते हैं। वो हमको भिंडी बहुत पसंद था ना, तो पापा ने मेरा नाम रख दिया भिंडी। अच्छा, बप्पा तोहार प्यार से रखे न है। हाँ, हाँ, ठीक है, बाय बाय। बाय सरऊ, बाय। तोहार मार लेब हम, तोहार मार लेब। बाय। अरे मास्टर साहब, बुढ़ौती में थकियान हो तुम लौंडियाबाजी करते, अब मजा आई।